चली देखी मंजीत भाई तैयार भए कि नाय। अब्बे नेताजी अइहैं तो बोले लगिहैं कि अभी सब तैयारे नाय भयो। चली भाई देखी मोहित भाई तैयार भए कि नाय भए। मोहित भाई, जय राम। जय राम भैया, जय राम। और? बस बढ़िया है, कहाँ रहे हो? अरे हम तोही के हेरत रहन, मिल गयो। चलो अब देखा जाए नेताजी तैयार भए कि नाय। चलो देखा जाए। चलो, चलो। चलो। चली देखी नेतवा कहाँ मरि गा। ई ठंडिया में हम्मे सबका सुबहिये नहुआई के तैयार करवाई दिस, अपना पता ही नाई है। वह नेताजी आइ तो गए। अरे यार, तुका नाहीं पता, हमन बीड़ी गुड़ी नाहीं है यार। करायो बेइज्जती, एक कबड़वा से आवे के रहा। अरे सरऊ, पहिलवे लैली, जब जीता जाई तब नवा गाड़ी फॉर्च्यूनर लावा जाई। ज्यादा बढ़िया पैदल ही चलो, नहीं तो वैसो कौनो ना। वोटवे ना दी। वोटवे ना दी, हाँ? हाँ, खचड़ा खचड़ा गाड़ी लेके आया हो। देबे ना करी है? तब और का, चलो पैदल है। तब चलो ठीक है, का खड़ी कर दो, उधर ये पैदल चला जाए। चलो, चलो। छोड़ दे, यहीं छोड़ दे, चलो। चलो ठीक है, कहीं खड़ी रहे तो चलो, आओ, चला जाए, आओ। अरे वैसे गैड़ा घतन दोनों जने चलत हो, नारा वारा लगइबो? पहिने हो पैंट तो वहाँ कहाँ नारा लगाई दी? लू नहीं के हमन नारा कही थे कि जयकारा वाला नारा बे। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे हमारा नेता कैसा हो? खा पी के मोटा भैंसा हो। अरे सही से नारा लगाओ सरऊ, नहीं तो ऊ लपोटा मारब अब्बे। सही से नारा लगावा करो। नेताजी जीतेंगे। ना जीते हैं, ना जीतेंगे। ये सरऊ अब्बे मार मार के चप्पल तुहिन साले ना जितइबो। और हुआँ गौवा में है का कहे के बे? अरे गाँव वोट मांगे जात हो कि तू हाँ? हरावे, का करे जात हो? भूख लाग गा, सुबेरे से आवा गा है, जब से ई सार नेतवा ना चाय ना पानी पूछिसि, और नारा लगवाए मारे डारत है, चले भरे क दम्मई नाई रहि गा। का बड़बड़ात है रे? कुछु ना, कुछु ना, कहते भूख लाग गा, कहूँ चाय पानी पी लिया जाए। अरे थरिया भर घरा खाए के नाई आयो है, जानत हो कि ऐसा जेब में धसी नाई है, जीता जाई तब फिर खाना पाना होई यार। तू चलो, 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 चलो। चलो अब्बे आगे कहूँ चाय पानी पियाए दीत है, हाँ? ठीक है, ठीक है, ठीक है, चलो। अरे हाथ वाथ जोर लियो कि वैसे वटवा मिल जाई। घरा तो यहै होए। घरा तो यहै होए, अब मनई मनई हुए हाथ वाथ जोर लियो। अच्छा, अच्छा, ठीक, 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 ठीक। अरे भैया हो कोई? कौन हो रे कुकुर घर चिल्लाते आए? लागत है कि खौरियान है। अरे उ कुल मिला के वैसे कही तो नेताजी आए हैं वोट वोट मांगे खाए। अब हम सब माल में सलटाई लीन जाई यार। चलो बताई, चलो, चलो, वोटवा मांगो, चलो। अरे नेताजी आए हैं, बैठे बैठे कुछ व्यवस्था दियो, सांसदी लड़त हैं, बहुत भारी नेता हैं। अरे कुर्सी, अब देख लो हमार घर कुरिया हो बैठे को तो यही भैया बुनियादी बैठी थे रोज सोए उठ के, आओ यही पाओ बैठो। आओ नेताजी कहाँ है, बुलाओ। ठीक है, ठीक। का भरे, कुछ व्यवस्था बना? अरे चलो बैठे जहाँ कहा यहाँ बैठ जाओ, नहीं तो वटवो ना दी, कुर्सी के चक्कर में रह जाबो। चलो, तो। चलो, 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 आओ, कहाँ है? भैया नमस्कार। नमस्ते नेताजी, नमस्ते। आओ, बैठो, बैठो, बैठो। बैठ जाओ यहीं यार, हमार सबके कौन है? हाँ, ठीक है, ठीक है नेताजी, आप बैठा हो, हम ठीक हैं। बैठे के नहीं है? नहीं, नहीं, हम ठीक हैं, ठीक हैं, आप बैठो। ऐसन है कि ये वाला जौन रस्तवा आवा गा है, रस्तवा हियाँ एक रस्ता आवत है? नाही, और है रस्तवा, ऐसे जाबो। तो ये रस्तवा तो कुल बहुत खराब है यार। अरे अब का करा जी नेताजी, आपके राज मा देख लो, अब आपका जितावा जाए, आपके चक्कर कुछ ख्याल करो हमार लोग। परेशान ना रहो, अब से हमें वोटवा दे के जिताई दियो। अब वोटवा तो देही के नेताजी, चाहे जेका, अब से बारी खाली मौका दे दियो, ओकरे बाद में तहार सब घर कुरिया सब बन जाई। अब आप अपने नजर से देख लो रास्ता और घर कुरिया हमार। हाँ, वो तो हम देखेन है, इनके जौन है रास्ता वाला घर वाला ऊपर नोट कर, अपने दिमाग में फिट करे का, ठीक है? एका जीते के बाद पहला काम यही करे का है। ये महा ना लिखी? अरे सरऊ नहीं के दिमाग में, मतलब दिमाग में फिट करो, वहू में फिट करो। अच्छा, कि जीते के बाद में वही काम करे के है हमें सबका, ठीक है? ठीक है, ठीक है। हाँ, वाकई और कोनो समस्या हो तो बताओ। अब और कोनो समस्या ना है, अब आए हो हमरे घर तक, आप देख लो का समस्या है। तो ई सब तहार होइ जाई ना? हाँ भैया, हमारे यहाँ बैठा है, यहो बहुत परेशान रहत है, कहते का कहीं नेताजी उते ना है, आज तू आए हो। नहीं तो आए है, कोनो दिक्कत ना है, तहार सबके सब काम हो जाई, ठीक? नहीं, नहीं, सही है नेताजी। तो वोटवा एक दिन जा। हाँ, हाँ, दे दो, अब की शायद बेड़ा पार हो जाए। अब सिर्फ बेड़ा पार हो जाए भैया, तो एक बार खाली मौका दियो बस, ठीक है भैया, नेताजी, और हाँ, तब ठीक है ना भैया, चली थे, हाँ? रुको, रुको, तनी एक समस्या और है नेताजी, बैठो, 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 बैठो। का है, अरे बैठो। बताओ। अरे हमरे भैया के बियाह नहीं होत है। बियाह? हाँ, कहूँ जुगाड़ कराओ। अच्छा। नेताजी। हाँ। तहार सढ़ुआइन खाली ही उन्हीं पठुआई देते हो ना। अरे सारू कंटवा मारब, चल बैठो इस पे। भैया परेशान ना रहो, जीते के बाद मा इनके दुई मेहरारू हम भेजवाई, ठीक? दुई ना, यक्के नाही, यक्के ठुकराई दे, चलो, दुई का यक्के होइ जाई, लेकिन जीते के बाद मा। नेताजी। जिंदाबाद। सुन, सुन, घर आए के बा है। हाँ। अब जाओ देखो घर में कोई है, तो फिर चला जाए अंदर, वोट वोट मांगे जाए, उनसे बतावा जाए। ठीक है, देख घर कोई है? कोई है हो घरा? के होए हो? भौजी प्रणाम। खुश रहा, खुश रहा। का काम है? अरे हम आए हैं, नेता जी आए हैं सथवा, तो हम सब माँगित है एक बाजी, अगर दइ देतू तो होइ जात काम। चला जाओ, नहीं तो निकार चप्पल मारब अब्बे। का भा रे, का भा? अरे भगाई दीन चप्पल से मार। मारे जात ही नेताजी। अरे सरऊ, तू कवन मेर वोट माँगे? वोट माँगा जात है तनी मिजाज से, तनी उनका समझाए के। हम जाई थे माँगी थे, सालिया नहीं का। आओ। ठीक है, ठीक है नेताजी, चलो। भौजी नमस्कार। अरे हम अइसन है कि हम सब आवा गा रहा और दुइ जन का अब्बे भेजेन है तो इनका आप लोग मार के भगाई दिहो। तो हम वही पे हैं, एक ठो गाना आपका सुनावा चाहित है और वही माध्यम से हम का कहा चाहित है ओका समझ जाए आप। हाँ, तो कहे की है, अरे एक बारी मर्द का धोखा दो और हमें एक बारी मौका दो। अरे एक बार नेताजी का मौका देओ। ए, भाग रे, भाग रे, भाग।